ए अम्मा, अइ तनी इहाँ आवा। का है? बड़े मान से बोलावत हऊ। हाँ, त इहाँ आवा। हाँ। बैठे, बैठे। कहाँ बैठी? यहीं बैठ जा। चौतरा चढ़ के बैठी हो हमरे मांगे पर, और हम कहाँ बैठी? ई तोहर मांग है? और का? ऊपर बैठी है? हाँ, ऊपर बैठी। तब थोर पीछे बैठी, मुड़वा पे जब। हाँ, मुड़वा अब पे ठीक बाई ने? हाँ, का बोले? कहत ही जा बजारे, आज भूखी है। अच्छा। त ढेर कुछ नाहीं, आधा किलो सेंगदाना लेहे आवा, अच्छा। 2 किलो आलू और साबूदाना दूध में नाई के पिया जाए हम तू। अच्छा। तोहूँ भूखी हऊ। हाँ, हमहूँ तो भूखी है, लेकिन देबू? काऊ देबू? उहई। काऊ खाए बिना? जवन सेंगदनवा मंगावत हऊ, केलवा तो तोहइन बिना और हमइन बिना त मंगावत ही। अच्छा, जाई हाँ, लेत आई। लेत आवा। हाँ, जा। बुढ़िया गई। अब जल्दी से आए ना, बजारे गई बे। चाप लेई फटाफट। त कहा भूरी लेई उनकरे आवे से पहिले। देखा बूढ़ा यहीं में आए न जाए। बुढ़िया बड़ी संकही, झाँकत न होए कतौ से। आज तो भूखी है, मजा आवत। हाँ, का बहिनी, हम आधी दूर से लौट आए, बैग वैग लेके गई रहे, और तू इधर खात हो गबर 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 गबर, ये भूखी हो। दे रे, कैसे अरे, हमारी तू गऊ नाई? गऊ नाई। उ हमारा जुठार दे है। हाँ, तब कह केलवा दे। केलवा देखा, दुनो जुठारे है। अब भूखी हऊ। अच्छा। नहीं तो है साफ सफाई। अच्छा, केलवा अबे जुठारे है ऊपर ही से। अच्छा। छोल के खाए खोल रखा। नहीं, नहीं, हम ना खाब, खाब। केलवा जुठारे नाई है, जुठार दे है, अबे जुठारा नाई है, गबर, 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 यही बदे भूखी है। हम नाई लियाए रहे। उ त पड़ोसिन नौ दिनक रहिन, अच्छा। पूजा करिन है, कहिन ला प्रसाद। हाँ, ला प्रसाद। और का हम लियाउब त अम्मा तोहे न देबै? अरे तब का, हमें रोज तू केला आउ, सेव खियावत हऊ, एक मारा मोटानी आवत। वही चश्मवा छूट गया, वही बदे हम आए दौड़ी। और देखत है, बैग से कुल है बाटी हाथे में। तो बिना चश्मा के बजारे न जाबू? नाही, चश्मा से बिना जाबई, कैसे देखाए हगा मुँह तो मनई कैसे देखइही, लड़ जाइत, लड़ जाइत गाड़ी मोटर से, तब तोहे खुशी रहू। अरे खा, गबर गबर। नजरियावा जिन अम्मा। नजरियावा जिन अम्मा। यही बदे भूखी हैं, यही बदे भूखी रहती रहे। उहो खाई नावा, फोकलवा लील नावा। हाँ। अब त जना फोकलवा नाई खाइत ना। नान करई फोकलवा उपाय काँच काँच खाई। हाँ, काँच, ओ आँखी तो देखे नाई रहू। आँखी देखे नाई रहू, फोकली फोकला। तोहइन त देखाई दुहू, हाँ। ससुरे मा एतना, हाँ। इहे कहे चाहत हऊ? हाँ, इहे रुक जा, तब थरिया पीटी। हाँ, थरिया पीटे। अम्मा। बजबै नहीं की है, थरिया पीटे बैठे हैं। भले लाग, भले लाग, और पीटे। अम्मा आज भूखी है, भूखी। और हमरे अंदर आज देवी हैं, जान ला। अच्छे, भगवती आई हैं। और कुछ कहि देब, हाँ, तो नेवल लग जाई, नाते हम ना चाहत है कुछ कही। तब का। जा तू लइके आवा समनिया। हम न जाब। कहाँ गन सैया? सैया तोहार जहाँ मन हो तहाँ जाए। उतर न कमात हन, न धमात हन। कन्नी कहाँ से पैदा कई दे हऊ? कन्नी काउ खाई ले रहू, गो भर हन जब। वैसे केला मौसमी खात हऊ, सेब खात हऊ, तू तो बड़ा बड़ा, ऊंचा पड़ोसी ऊंचा। दे दिहिन। पड़ोसी दे दिहिन। ले आई रहा बेटवा हमार, चोरी से देहे रहे न। पूछ ले, बोलावा। बोला। आह, नाचत गाँड़ कुदाई का आई हैं। हाँ। बोलावा। बोलावा था। यहाँ आवा भैया। पैसा वैसा मांग ले। जाता हूँ नहरा पे ही बहाने दे दे, कूद का आई हैं। का हो, का होता? कहाँ कुछ होता? अरे यार, कैसन सेब ओब खात हो? अरे तो भूखी यही ना। भूखी है, देख। तई माई नाई भूखी है का तई? हमहू भूखी है भैया। तो कहाँ जात है बैग वैग लेके? जात है बाजारे, पठवत रही, नहराई है, देखत है तो बकर बकर खात है। तोके ना दिन का? नहीं। लेते हैं सेबवा? अरे का सेबवा ले जुठारे बाटे। जूठ मीठ खाबई? खाही बिना तू भूखी रह तू का? ला थोड़का। ला थोड़का। जूठ मीठ उही में खावा करता ही, एके काट के मइयो के दे दे हो तू। माई काहे के दे? तो कहाँ आए बे, त हम पड़ोसी से लिया रहे ना। चढ़ती उतरती हैं, कहत रही नवरात्र 9 दिन रहे। हाँ, 9 दिन रहे। 9 दिन रहती तो मैं लात पता न का कहीं 9 दिन। तब तो तोहे कहे रहे 1 कुंटल आलू गिरवाई दे। 1 कुंटल आलू गिरवाई दे। बजरिए उठाई के 1 कुंटल आलू 9 दिन खाई, 1.5 कुंटल के हो जाई। जा बदरी के यहाँ कह दे कि 1 कुंटल आलू गिराई दे। भूखी है। माई के भेजत हऊ, नपोरा चरखा आने, अपने यार कहाँ पाए तई रे? पड़ोसी। हुरे जात है। हमें लागत है यही प्लान से रहबे किहिन। भूखी रहे, खाए के मिले। हाँ। वैसे हम केला वाला जल्दी लिया इतना है। बदे पठवत रही कि जाए उहर आने बदे और झूठाई अपन हम खाई भका। का है? मूंगफलिया नाई कौरे? हाँ, कौरे है। मूंगफलिया नाई भाई, तोहे आग कौर देब। कौर दे ही। लेबो, उतरती भूखे जिन रहू, अब चढ़ते ही हऊ, चढ़ते ही रहू। और 9 दिन के चक्कर में जिन पर। रहे द, देवी है। देवी है वो। देवी न खाही बिना। आग लगे जाए, हम जात ही न, जौने दिन भूखी रही तो वही दिन नगद नगद बनत, हम जात ही आलू गोभी बनाबा। आलू गोभी बनाबा। अब हाँ खाए लेबै हम। हाँ, जा, जा। हाँ। खाई ली। सेवई केला खाए बिना भूखी रहू तब आलूओ गोभी मन ललचाबा। अब हाँ वह सूरन और नेनुआ बना होता है तो ना खवाता है। आलू गोभी बनाबा त खूब कूदबू। नेनुआ त और तेज खाई थे। नेनुआ त और तेज खाई थे। ये मत जो माई कुछ लइ आओ, हमरो भूख लाग बा। द परसिया कहाँ ले गई हमार? परसिया में पैसा कौड़ी बाटे, जात है सामान। आई देखा कौआ। होत लइ लिहू। होत है ये। द खोल दिखाई। खोले के सहूरे नहीं बाटे माई के। कौने ओरी बा पैसा ला। ले, ले, ले। ला, तोहू देख ला। काऊ हम देख ले? ई गांजा पियत हन ना। के गांजा पियत? जमार समार बोलू, ठीक ना खाए। माई के सामने हरदम जिन रगड़ा करे। बताओ, बताओ, गांजा पियत हन। वैसे ही बाटे, जब जो लइके आड़े खो। जब गांजा का नाव लिहिन ना, तो मरता वही मुँह ताक के दुई तीन थपा। आड़े? तब कहीं मोहारी बैठ खात हऊ, चार जने देखी ने। माई से बताई देई, तू लिया रहा चोरी से। चुप रहो, अगर आड़े खात होते अगर, तो थोड़ी न माई जानत कि तई सेब केला खात है, भूखी है। तो माई कुछ न कुछ और लियबे करत, तहीं खात हऊ। उ तो हम बताई दे, पड़ोसी दे रहे हैं। जाए दे। जानू हो। झगड़ा हो तो का पड़ोसवा? जा देखा ई। जा देखा। अच्छा, का बात बा? हाँ। हो सकत है, हो सकत है इनकर उ जौन बगलिया खान, उ नहीं लड़त होए। हाँ। हम का देख कहत का है? अम्मा, केहू मारत होए, पटक दिहू। और तू यही मोहारी बैठ खा जिन, चली धीरे से भीतर। ऐसे ही है, बहुत खाए, कुछ छोला ओला मन कहता। छोला खाबू? छोला सही में खाबू तू? चला आज संझा के तोहे लिया चला बहाने से कि भूखी रहीन, पेट पिरियाता, और चल के तोहे छोला खिए के लिया आई न। लेकिन भूखी है वो। ताड़ी दे चाहे ऐसे कि मुँह मार देबू। भूखी है वो, ओकर का होए? भूखी है, भूखी है न। तो सेबो खात है, वही में छोलवो खाबू? छोला भुखाई में नाई खाई के। अलुवई तऊ? अलुवई तऊ, मटर, ओमन मसाला नावा रहत है ना, नून नावा रहत है। चला जाए दे, अबई ना खाब, जाना देवी नाम काल खाऊ तू, काल। आज चढ़ती उतरती हऊ ना, काल खाऊ। 9 दिन वाला था ना। चला ठीक बा, जा, जा निकले। अब मऊ जात है बाजार। सॉरी सैया। मुँह मार देबू तू। जा। हम जाता ही बजारे तनी। एक दर्जन केलवा अउर लेहे आवा। अबे पैसा नाई बाटे, उनकर घर है, काम करे है, धाने के मेड़ा खने रहे, देखा कालिल पैसा देही तब तोहे छोला खियाई देबे। हम तो खाई ले या तो बोल ले। तो हम तो कहता ही ना, का कहता हूँ? सेबवा कहाँ से लियाई है? जबर जबर हमरी के नहीं आई ब्या। तो हम सोचे तू खाबू, जबरई लेहे चली न, पता चला हमरी के नहीं रहे तो तू दरेर देबू जैसे हमें दरेर तू। एक खाए के बोला, खाए के बोला, आराम से बोला। 1 किलो और ले आवा। अब अगले 8 दिन बाद लियाई, हम चढ़ती उतरती ना रहब। हम तो सोचत ही 9 दिन के रही। नहीं, हम तो सोचत ही तू 9 दिन के जिने रहे तो भाई ठीक बा। 9 दिन के रहे हमें। भूखी रहब, घरे में शांति आए। चला ठीक बा, तू 9 दिन के रहे न? ले आवा सेबो। ठीक बा, हम जात ही, ले आई। जा, साबूदाना 1 किलो ले ली है।